श्री रामचंद्र के बाल बचवन हरण भव भय दारणम। नव कंज लोचन कंज मुख कर कंज कंजारुणम। शिव रामचंद्र की जय। कुछ आए बा बाहर मा बिकाए का? ई तो लागत बा मछरी वछरी आए बा। जाई जल्दी से, जाई जल्दी से, जाई, झिनकुआ के पापा हईन, जाई जल्दी दौड़ के। ले लो मछरी, ले लो मछरी, ताजा ताजा मछरी, ताजा ताजा सुंदर सुंदर मछली, छोटी छोटी मछली, बड़ी बड़ी मछली। अरे राम हो राम, अरे मुँह में पानी आइ गया, ताजा ताजा मछरी आए बा। अरे यार तो खाए का मजा आइ गई, मजा आ गई मछरिया खाए में। कै रुपया किलो दियो हो मछरी, कै रुपया किलो दियो? बड़ी बड़ी मछली 220 और छोट छोट मछली 120। अरे राम हो राम, एतना मछरी महंगा तू बेचत है, हाँ? एतना महंगा? हम पूजा करत रहन, छोड़ के आ रहन मछरी खरीदे, तू मछरी एतना महंगा देत है, तार बिकी, गाँव में केउ ना लेता है मछरिया। ले केहू चाहे ना ले, लेकिन हम तो देब एतने में। बहुत मेहनत से मछरिया मार के लाए ही। हाँ, जाला वाला फंसाए कम मेहनत लागत है का? और हम तो देब ना, हम ओतने में देब जेतना कहे ही, एकदम बोल दिहन। भाड़ में जाए दहिजरू पूत तार मछरी, हमसे ताई ढंग से बोल्या। हाँ, पैसा देब, हराम में नाहीं लेब तार मछरिया, जाने कि नाहीं? ई गउँवा में पीट उठबा और मछरिया तार फेंकाए उठी। हाँ, मछरिया छीन लेब, पीट के बाहर दे तुम्हें। अभी हमरे पल्ले नाहीं तू पड़े, हमसे ढंग का बोले तमीज से। अरे भौजाई, हाँ, काहे गुस्सात हिउ, काहे रिसियात बाटू, हाँ? अरे दाम काम सही से लगाए लेब, लइ लियो, लेकिन एक दुई मनई का और जोगड़ियाइ लियो। अब एतना मछरिया अकेले हम अब लइ लेबू 1 किलो और कुल घुमा के लइ जाब, तो दुई तीन जने जोगड़ियाइ लियो तो बताओ सस्ते में लगाए दी भाव। तहार मछरिया एक्के शर्त पे हम बिकवाइब कि जै किलो जे लेई, ओपे आधा आधा किलो हमें फ्री देबा। मंजूर हो तो बतावा, तो बलाई तार मछरिया कुल बिकवाई दी हम। कै किलो बा तार मछरिया, हाँ? कै किलो बाय? अब हम तार 1 मिनट में कुल मछरिया बिकवाई देब, लेकिन हमें कुल पे ये हर किलो पे हमें आधा किलो फ्री चाहिए मछरिया। हाँ, ठीक बा भौजाई, ठंडी महीना बा, बेचवाई देतू तो बहुत बढ़िया रहत। तू हम आधा किलो फ्री देबे हर किलो पे। हेलो, हाँ ललकी, दखिनही लेके आओ, बहुत सुंदर सुंदर ताजा ताजा मछरी आए बा, लेके आओ जल्दी से। हाँ। अरे हमार जीजी, हम तो आइ गएन, ताजा ताजा मछरी आए बा, हमरे तो सुन के मुँह में पानी आइ गए। सही कहू ललका जीजी, हम तो ललचाइ गएन हमहू। कै रुपया किलो मछरिया दियत हइन हो बड़की जीजी? अरे ललकी दखिनैया, 120 रुपया छोटकी मछरिया और 220 रुपया बड़की मछरिया। लइ ले, हम तो लइ के रख लिहन रे, 3 किलो हम तो लइ के रखेन मछरिया। तो नौ लइ ले, हाँ, तो नौ लइ ले, हाँ। अरे हमार जिज्जी, बहुत महंगा बा मछरिया, बज्जर पड़े हो, के खाए पाई एतना महंगा मछरी? हाँ, हम तो नाई खाए पाई। हाँ हो बड़की जिज्जी, बहुत महंगा मछरिया बाय। हाँ, हमरे लोग का बस का ना बा लेवे के एतना। अरे ललकी दखिनहिया, बहुत मछरिया गजब का बाय। हाँ, हम तो पूजा करत रहन, पूजवा छोड़ के आएन रे। अब बहुत महंगा मछरिया देत रही, 400 रुपया किलो देत रही ना, फिर 350 पे आए, अब 220 हम मोलवाए है। अब ऐसा ना करो, जानो, लइ लो दोनों जनी, 2-2 किलो लइ लो। मछरिया देख के लालिस तो लागत बाय हमरे जिज्जी, लेकिन बहुते महंगा बाय। हाँ। अरे 1-1 किलो लइ लो तब, हाँ? 1-1 किलो लइ लो दोनों जनी। हम तो 2 किलो लइके रख लिहन है, 2-3 किलो। हाँ, 1-1 किलो लइ लो दोनों जनी। अच्छा हमार जिज्जी, यस कहा थी अगर, तो 2-2 किलो तौलवाए दो मछरिया। हम जानत हई तू मोल भाव कइके करे होबू। 2-2 किलो तौलवाए दो जिज्जी, 2-2 किलो। अरे राम हो राम, मजा आइगा मजा। 1 किलो पे आधा किलो मछरी फ्री मिली, 4 किलो मछरी पे हम्मे 2 किलो फ्री मिली, 2 किलो। मजा आइगा मजा। हाँ, मजा आइगा, आज मन भर के खा। हाँ, मुँह चबोड़ के खावा, मजा आइगा दादा रे दादा। देखियो हमार दिमाग। ऐसे ना मछरी वाले भैया, 4 किलो मछरी तौल। तौल दो, 4 किलो मछरी तौलो और दे दो। देखो ना, तहार कुल बिकवाई दिहन। हाँ, अब शर्त के मुताबिक हम्मे आधा आधा किलो मछरी फ्री दियो। हाँ। अरे लइ ल्यो साहब, लइ ल्यो, लइ ल्यो, हमार मछरिया बिकवाई दिहू, इतना हमार केतना अच्छा होकर मुँह देख के उठा रहन। हाँ, हमार कुल मछरिया तो बिक गए। हाँ। देखियो भाई बहन, देखियो, ये हुआ था दिमाग। हाँ, हमरे झिनकुआ पापा समझ